अरे वो जो कमलेश प्रेमी बना घूमत है। हाँ, हाँ। जाने हो ना है भैया? हाँ। अरे पेलई प्रधान जे हैं, उनके बिटिया गए रहे लखनऊ में इम्तिहान दिए। अच्छा, अबकी वाला जल्दी में भाई जो? हाँ, जो अबकी भवा है। या बात। अरे भैया, क्या जाने कौन मेर कमलेश प्रेमी सटियाए ले गए, वे बतवाए। का बात करत हो? और हमरे मरी भूखन उपास है, वो मक्खन मलाई पनीर खाए। अब बताओ, ऐसो कहूँ हुआ था? अरे भैया, मिले दियो कहूँ। हेलो, हाँ डार्लिंग, का हाल है हो? अरे कुछ नहीं, बस यहाँ जब से लखनऊ से नहीं पेपर दे के आए हैं ना, तब से जान लो तू ही सुध करित है। के तू फोनवा हमरे लगे लगाओ तू तो तोरे भैया पूछे थे कि कैसे बतवाती हूँ, तो बताए दिन को कि कोनो सहेली हो और का। तुम्हें बताई थे ना कि जब से लखनऊ से गई हो ट्रेन से बतुआते ना, वही कुल सुध कई के आज 4 दिन होई गवा। ना तो हमें रात की नींद आवत है और ना दिन में चैन आवत है यार। हाँ? अरे तो का करिए, जब उतरे ट्रेन से तो फ्लाइंग किसे ले ली ना और का है। हाँ। बड़ा मजा। एक मिनट, हमारे दोस्त। बाबू नमस्कार। अरे नमस्कार, कैसे बतवात हो भैया? वो कोई ना हुआ है भैया, एक जने दोस्त हुए। चुम्मा उम्मा देत रहे हो। अरे यार, ना यार, तुमसे नहीं बतवाई, एक जने दोस्त आए गए, उनसे बतवाई थे। ये बताइबो। अरे ये नहीं जान लो कि आपन भाई के बराबर है, ये कुछ नहीं, कोई नहीं बताओ, ये ले, इनकी बातें बुरा ना मानो तू, हैं? के? अरे नाही यार, अपने घर ही के हैं। असल में, रुक जाओ, होल्ड रहो। असल में हम गए ना लखनऊ। अच्छा। पेपर दे। अब ये हाल ही में जौन पेपर भाई। अच्छा, अच्छा। तो ट्रेने में ये मिल गई। अब तोहरे भौजाइन जान लियो, मतलब हुए वाली। बस सीधे सीधे बताओ कि भौजी हुए। ए, बुरा ना माने हो, अरे छोट है यार, तो का करा जाए यार, दोस्त हुए यहाँ। तो ये मिल गई हुए ट्रेन में। हाँ। अब साथे साथे हम लोग बतवाते गए लखनऊ तक गाड़ी से। अब बातचीत हुए से नहीं, मोबाइल पर हमारे इनका शुरू है। हाँ। तो वह इनसे बतवाई थे और कहा भाई, हाँ। अरे तो फोटिया हमको दिखाई दियो इनके। सुनती हो? अरे तोहार लहुरा देवरा हो, कहते थे एक ठो फोटो भेज दियो। का फोटो ना भेज पाइबो? ई का है? का मेकअप नाई किया हो? अरे यार, हद कह दियो। तो मने हम देखे ना तुका तो वैसे का? अरे यार, भेज दो को, चाहे मेकअप किया हो ना किया हो। अरे भौजी, भेज दे फोटिया। अरे यार, मरवा दे, वो वहीं से भौजी होजी ना का। अरे तो मजाक का करते। भौजी हमार होई ना। मजाक करे थे, मजाक। का? अच्छा तो वहरियन जाई थे, पिछुआरवा जाई थे घर अकेले ना, और तू वीडियो कॉल एक चक्कर करो, फोटो ना भेजे के तो वीडियो कॉल करो तो बताई। चलो उधर तो वीडियो कॉल बतवाओ, चलो, घर के चलो। पिछुआरे में। तुम्हें बताई थे, बड़ा मजा आवत है यार। ना पकड़ रियल दिहन तब्बे कहो बड़का कहो मिल कमलेश गए। प्रेमी बना घूमत हाँ, है। जौन कमलेश प्रेमी बना घूमत है ना। हाँ। हाय दादा, हमरे देखते वही उनके पहले प्रधान बिटिया के देख के हमरे नियत खराब होते, मगर अब का करी, उ के जाने कैसे सटिया लेके कमलेश। वो ना दिए थी, हम तो परेशान हन कब से। हाँ, लेकिन कमलेश प्रेमी अगर मिल गए तो उन्हें यही में टंगिया उंगिया चीर दिए। कसस का भाई, कसस सटिया ले। अरे वो गए लखनऊ दादा, कहूँ ट्रेन में यहाँ लबर जबर होई गवा। हाँ, लबर जबर। या गाँव में से 72 खेवा लगाए दिहन, आज तक ना मिली। अब हमरे का करना चाहिए? कमलेश प्रेमिया मारी हमरे सबके पत्ता साफ करे दिया था। ये तो छावा है जहाँ है तहाँ दादा। मिल गई है ना, तो नहीं यही मेर का, यही मेर काढ़ो कि लड़की भूत इन्हें उतर जाए। अरे कमलेश प्रेमी कहूँ मिल गए ना, तो उन्हें इतना हमारा जाए, इतना हमारा जाए कि उनके पीछे प्रेम जो है पूरा निकल जाए। बहुत कीट भरा, इतना मार दिए ना कि नाकामे हो जाइए। अरे भैया, पत्ता साफ करे दिया था, ऐसन सुंदर लड़की है दादा हो, करे जवा हमारा पूरा सोच ली था। चलो आओ चली, देखा जाए। चलो, चलो, चलो।